होखे वाला बा यूपी पुलिस के परीक्षा, गोबर पथवइबा त कोरा में कस के। शुरू होखे वाला बा यूपी के परीक्षा, फेल करवइबा त कोरा में कस के। शुरू होखे वाला बा यूपी पुलिस के परीक्षा, गोबर बटोरवइबा त मुंगरी से कुचे देब। शुरू होखे वाला बा यूपी पुलिस के परीक्षा, फेल करवइबा त माथा के फोड़ दियब। शुरू होखे वाला बा यूपी के परीक्षा, गाय बन्हवइबा त गाय के बेच देब। शुरू होखे वाला बा यूपी पुलिस के परीक्षा, फेल करवइबा त तुहे हम कुच दियब। सही कहा था ललकी, देखने हैं, ई मर्दवा दहिजरे पुतवा समझते नाई हमरा सबका फीलिंग है। मने इतना पैसा दे दे फार्म भराए है यूपी पुलिस वाला है, और दहिजरे पुतवा का बुढ़िया जौन बा बुढ़ंची है, अनपढ़वा है, जौन करिया अच्छा भैंस बराबर है, मने हमरे सबके पढ़े नाई देत, काम करावत ही घर के है। जैसे जैसे का दुइ नंबर पास हुए में कम आई, तैसे राम जाने कुल मर्दवन के बुढ़िया के धई के कूच देब सीधे मिलके। अरे हमारे जिज्जी, तू हमार बात माने लू है? कब्बो हमार तू बात माने लू? हम कहन है, जैसे फरमवा भर गया ना, तैसे चल चली नैहरे, ना तो कहूँ क्वार्टर वोटर ले ली, कहूँ लामे लग चियर है, लेकिन यहाँ घरे नाई रहा जाई। हाँ, करावा जाई देवा जी, कमरा पे हम खावा बनावा जाई या पढ़ा जाई हमारे जिज्जी हो। हाँ, मने सोचन अब की पुलिस उलिस बन जाब, लेकिन ई बुढ़िया घर के मर्दवे बने नाई दिए हमरा सबके जिज्जी हो। सोचत ही ना कि पतोहिया, पतोहिया कुछ बन ना पावे, हाँ, पढ़ी लिखी है, ई गोबरे पाथत रह जा, घर के हम कमवा करत रह जा जिज्जी हो। लेकिन तू मनती हो नाई, तू घर भर के मोहाय लू, हाँ, कि हमरे बूढ़ा काम करे परी, हमरे मर्दे काम करे परी। जिज्जी हो, दुइये महीने के तो बात रहा हमारे जिज्जी, हैं, एक दुइ महीने के बात रहा, और रही के कहूँ पढ़ लिखे कौनो अफसर बन जातू है हमारे जिज्जी, तो सब कामे आवत, ठीक है? हमारे जिज्जी, ई भैंसिया, ई गइया, ई गोबरा है, अब मनिया कामे ना आई है जिज्जी हो, हाँ, लेकिन अब हमारे जिज्जी बर्बाद के डालू दादा, 3-4 दिन बचा बाटा, हमार तो करेजवा फाटत बाटा सुन के, जितना तारीखिया नजदीक तो हमारे जिज्जी है करेजवा धुकुर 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 करत बाटे दादा, कौन गतिया हुई। एक तो दहिजरे पुतवा सेंटरवा, सेंटरवा हो गोरखपुर, गोरखपुर भेजा बाटन है घुरकवा माई धरे हैं। ई नाई जानत हन कि हमरा सब मेहरारू है तो तनी नकचियरे भेजी नाही। अरे वो नहु देख के जरत नहीं हमरा सबके जिज्जी हो। ललका बहिनी, जवन पढ़े लिखे है थोड़ बहुत ना, अगर भगवान हमरे सबके चाहिए, हमरे सबके भगवान सच्चाई देखी है ना, जवन मेर हमरे सबके तपस्या करत है, त भगवान जरूर पास कराई है। ललका देखना हो, टेंशन ना ला बहिनी, का करा जाई, का करा जाई दादा, जवन जवन बीती तुवन झेलही त परिया, ललका देखना का करब। अरे हमारे जिज्जी, हम जात रहन, हम जात रहन, लेकिन कहन तू नाई जात तो हम कैसे जाए? तो अब हम लहला गरियावे लगबू ना, तो हम जात रहन अपन नैहरवा। हाँ, नैहरवा में का करे के रहा, खाए के रहा, सूते के रहा, और का करे के रहा, पढ़े के रहा दिन भर बैठ के। हैं हमारे जिज्जी है, पढ़ाई लिखाई कर ली तो नौकरी चाकरी पाए जाए, तो तोरा पढ़े लिखे कवन फायदा मिली हमारे जिज्जी है? आय, कौनो सर्विस नाई रही है। आ का करबे देखना बहिनी, घर के मनई चाहती ना रे, घर के मनई चाहती नाई ना, बूढ़ा चाहती है कि हमार पतोहिया कौनो सर्विस पाए जा, नौकरी करे, पैसा कौड़ी कमाए। हाँ, अरे सौ दिन घर कमाए बुतवा करे रे, पैसवा रहत ना ललका देखना तो नौकर चौकर लाग जाते, ठीक बाटे, हमरा सबके खाली नौकरी करे के रहत है, लेकिन बूढ़ा ना समझती दादा, का करी, का करी, हम बहुत बर्बाद हो गए ना घर में शादी कइके। हाँ, अब एक दूसरे में घर में होते ना तो कहूँ नौकरी चाकरी करीत, हाँ, नाहीं तो कौनो भर्ती होइ गई डांसर में, सिंगर में, ठीक बाटे, या घर में हम कत्थु में नाहीं रह गए, बर्बाद होइ गए, बर्बाद। अब भागा हमारे जिज्जी, तुहूँ जस बाटू, मने या घर में इतना करते हुए बूढ़ा कौनो नाम निशान नाहीं करती है, कहा थी का करत है, तुरंत का करत है, तो हमारे जिज्जी और ना रही तब ठीक बा, जब रहे नाहीं फायदा बा तो ना रहे ठीक है बा। हमारे जिज्जी का करे या घर में बुढ़ंची के लगा। हाँ, अब देखा पेपर में कवन हाल होई दादा, कवन कवन मेर के आई प्रश्न वरश्न। ये मच्छर मरवा के बिटिया लोग हियाँ काम करे आहो कि हियाँ कब धन करे आहो, हैं? अक्को काम फालन नाहीं फाटे, ये भैंस खोलत है, गाय खोलत है, का बस है? और ये गोबर, गोबर पाथत है, ये जन हमार घुघटारो है, भतार काटो है। ये बहिन बाहर टहर गोबर ना चिकन ना कर पाई है। ना जाने का है, भिड़ान रहत ही कौने काम में है, कुछ अते पते नहीं चलत है के काम धंधा के। हे बुढ़ंचा भतार काटो का कहू मने हो, देखा दादा, हमरा सब पुलिस वाला फार्म भरे हैं, पढ़ाई लिखाई करे का है, तो बुढ़ंचा दिन भर, दिन भर काम करती हैं, दिन भर काम करती, नाहीं कहती कि हाँ, हमरे सब खुश होई, चला थोड़ा बहुत काम कर ली, तने बूढ़ा काम ना करे के पड़े हैं। और ये बुढ़ंचा भतार काटो, अपना, अपना छौछियाती काम करे, करुआ के बिना, हाँ। अब देखो हमारे जिज्जी, हम कहत ना रहे, अरे हमरा सब चाहे जितना काम कर लेम ना, लेकिन ई बुढ़िया के आँखी में नाई बिलगात है। एकर आघारे चश्मा लगावे तबो नाई बिलगात बाटे हैं। अच्छा छुछुनरिया का है, नभिगड़निया का है, मंगलनिया का है। मने हमरे से इतना पढ़ पढ़ दादा बर्बाद होइ जाब, ई नाई चाहती कि हमार पतोहिया कौनो सर्विस पाए जा, नौकरी पुलिसाइन बन जाए, ई नाई सोचती है भतरा काटी है। खाली काम, काम है काम, सबके पतुआ बिटिया सब काज कहाँ से का का होइ जात बाटे हैं। हमरा घर के खाली नाश के सिवा कुछ नहीं होत बाटे। पुलिसाइन बनबू, पुलिसाइन बनबू, लोले ला के नानी लियो, मुँह बाटे बने लायक है। अरे दादा हो, इतना हमसे इतना बर्राका भइन जवान तड़ातड़ चलत बाटे, जब पुलिसाइन बन जाबू तो सोटे सोटे मार के हम्मे एकदम बेहाल के डरबू है। अरे हम बने दे पुलिसाइन, अरे हमरे जीते जी तोहरे सब पुलिसाइन ना, अरे कौनो काम लायक नहीं रह जेबू, हाँ, कौनो कुछ नहीं बने दे तोहरे सब का। अरे हमारे जिज्जी, चलो यही लागे, चलो हमारे सबके जिज्जी कहूँ अपने अपने नैहरे। और जिज्जी हो बहिन, एक हफ्ता बाटे, एक हफ्ता मन से पढ़ लेब दिनों रात ना हमारे जिज्जी, तब पुलिस बने केहू रोक नाई पाई, केहू माई के लाल पैदा नाई भए बाटे, हाँ, केहू माई दूध नाई पियाए बाटे कि रोक ली हमरे से के पुलिस बने कहाँ। तो जिज्जी हो चलो बूढ़ा टूढ़ा काम जाए, आग लागे चूल्ही भाग खरम जाए, चले जिज्जी हमरे से आपन जिंदगी सवारा जाए जिज्जी हो, ई बूढ़ा टूढ़ा छोड़ दियो। हाँ रे दखनैया सही कहत है, चल चल ही लागे, चल भतार काटे घर छोड़ के चल, जब कौनो लायक आ जाए तब सोटा डंडा लेके आए बुढ़न चौक बास। हाँ देखत हो भैया बाबू लोग, मने इतना पैसा लाग बाटे, फार्म भराए में काव काव लाग बाटे, आय जात निवास कुल बनवान है, ये बूढ़ा बूढ़ा कुल बर्बाद करे चलत हैं। जात है यही लागे, यही लागे अपना नैहरे, आ पढ़ के नौकरी पाए के तब यह ससुरारी में आइब, ना तो हम ससुरारी में आइब नाई। ठीक है, आप सबके भी चेतावनी बता देते भैया बाबू लोग। तो भैया बाबू लोग, हमारे वीडियो देखे वाले प्रिय दर्शकों, हमें आशीर्वाद दे, हमें आशीर्वाद दे कि हम पुलिसाइन बन जाए, हमरे बूढ़ा के मुँह में करिखा लाग जा। भैया बाबू लोग, बहुत देखे जरा थी हमारे बूढ़ा, हमारे सबकी कौनो लायक ना बन पाई। तो भैया बाबू लोग, आपन कृपा बनाए रहियो, आशीर्वाद दिया ले, हम पुलिसाइन बन के आई, बूढ़ा के मुँह में करिखा लगाई, हमारे माथे चंदन लागे।